मैं गिर जाऊंगा। अरे, यही चल रहा है। प्रसाद को भोग लगा के रखते हैं। अच्छा लगता है, गोला बनाइए। कल यूट्यूब पे डालाई ना, आज खत्म हो तो कहानी। ठीक, ठीक है। मोबाइल DSLR वाला है। और का समझे, हाथे में लगा दी। पर 1 लाख सब्सक्राइबर है। तो भाई ना। बना भाई। ओम इंद्राय स्वाहा, रुद्राय नमः। ओम अग्ने स्वाहा। ओम वायव्ये नमः स्वाहा, ओम वायव्ये नमः। ओम विष्णवे नमः स्वाहा, ओम विष्णवे नमः। ओम महाविष्णवे नमः स्वाहा, ओम विष्णवे नमः। ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिगुं हवामहे, निधीनां त्वा निधिपतिगुं हवामहे। पशुं मम आमदानि गर्भधं मा त्वं जाति गर्भधं महा। ओम गं गणपतये नमः स्वाहा। ओम भैरवादिगणादेवी माता मंगलभ्यां लंबोदर। ओम गंगार्य नमः स्वाहा। स्वाहा। ओम ह्रींकार्य नमः स्वाहा। स्वाहा। ओम ब्रह्मा वराही त्रिपुरान्तकारी भानु शशि भूमि सुरो बुधश्च गुरुश्च शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रहा शांतिकरा भवन्तु। ओम नवग्रहाधिदेवताभ्यो नमः स्वाहा। ओम नवग्रहाधिदेवता। ओम भवाय स्वाहा। ओम बुधाय स्वाहा। ओम बृहस्पतये स्वाहा। ओम शुक्राय स्वाहा। ओम शनिचराय स्वाहा। ओम राहवे स्वाहा। ओम केतवे स्वाहा। ओम नवग्रहादिमंडल देवताभ्यो नमः स्वाहा। ओम महाकाली पद्मा। ओम वनस्पतिं गन्ध्यादेवतं गन्धेन आदृशं देवानां धूपं प्रतिगृह्यताम्। ब्राह्मणमुखमादितं बाहु राजन्ये उग्रं सुद्रोहो अजायत। ओम चंद्रमा मनुष्योदा पृष्ठतो सूर्यो अजायत। श्रोत्राद् वायुः प्राणमुखादग्निर् अजायत। साज्यं वर्षयुक्तं योहिनं योजितं मया दीपं गृहाण समर्पयामि। आज कितना बढ़िया मौसम है, देखत है? अरे का देवता, का कहत है? जैसे लागत है सरवा कि पानी बरसी तो एकदम धान है, इतना इतना है हमारा। धान ही धान। अरे नहीं, धान हो। अच्छे, अच्छे, हाँ, हाँ, समझत है यो। अरे का भाई दीपू, कहाँ जाता रहा? अरे का बताई चंदन, बहुत तेज कूला लगा। अरे राजू, अरे, अरे। भैया ऐसा ना ना। काके गाना वाना सुनाई देता है। अरे यहाँ लाग भी देखा था पुलियर और कहाँ बताई हम। अरे राजू, 2 मिनट बाद हो जाओ ना, हट लेता, लेकिन गनवा खिसकन तोहार गाना बहुत बढ़िया आवेला। प्रेशर बहुत तेज पकड़े, कहाँ बताई हम? यही गा दे। अरे बच्ची, बच्ची, चला देख लगा। अरे बाप रे बाप, चला जाइबू ए माई, चला जाइबू ए माई, कलिया चला जाइबू, छोड़ के हमारे के नाना लड़का के। अरे यार दीपू भाई, तू तो दशहरा गाना गा दी है। अरे का यार? हाँ, दशहरा काल जात है। अरे हाँ यार, सही पकड़ा भैया। अरे बप्पा, बप्पा, लाल तो चले रे। अरे राजू, एक ठे गनवा और सुनाई दे। अरे कुलवा के हमने करवाओ भैया। अरे भाई। ओह, नीचवा करब। अच्छा, नीचे। नीचे कुला करबा? त यही नीचवा जवन है। नीचवा पानी हो। राजू, पानी हो। पनिया में हगबे? तब का करी, हमारे सरकारी लैट्रिन यहाँ दशहरा माई यही के बहा के जइहैं। यहाँ यही के दुर्गा माई बहा जाए कि वहीं बहा के जाए। ना, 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 गंगा जी में बहाइल जाए। गंगा जी में बहाइल जाई? अरे उठवा कि यहाँ के बारे, बाप रे बाप। अरे हगा जिन ए भाई, देखा यहाँ रोड के न, हाँ? आपस में कुल लगे कि ना, तब हम एक एक पता कहानी बढ़िया से। ठीक है, ठीक है, चल। गनवा बढ़िया से ना? एक गनवा अरे बढ़िया जाओ, से। गाना गाते पक्का एक बार बताइ दे। एकदम पक्का। हाँ भाई, गए भाई, भाई, तुरंत। देखा, ऐसा ना कि शाम होवा वाली बा। हाँ, हम जाना अगर जल्दी से निपट के आ जी बने, ठीक है। तो ठीक बा, नहीं तो बड़ा सरवा सियार बाकर घूमत टहरा देखा है। अरे वही कलिया कुलिया करे करे। हाँ। एक है बड़ा, कितना बड़ा कि कलिया रहा। सही भैया। एक से जा अरे यार, ये जा यार, पहले कुलिया के क्या मांगी? बाहर हाउ, हाँ। तो बाद में पता चला कि जंगली सुगर रहता। अरे बाप रे बाप। हम तो कहे भगा न गंजा मार के मार। हाँ। हाँ। अरे राजू, एक दिन का बताई, हमहू आए रहे ना, सजावे के यह टाइम करिया करिया ना, खूब बड़ी बड़ी सिर है। अरे राजू, हम तो डेराई गए, हमार कुल्लवे बंद हो गई। हमार कुल्लवे बंद हो गई, बगैर दवाई खाए। हाँ, तो फिर बाद में हम सुरती बनाए, और तरे हाई राजू आए गए, कहने का हो बीड़ी पीबा का, हम कहे दे देता भाई कुल्ला बड़ी कस रहा, लेकिन हाई सारे आ गए। अरे यार दीपू भैया, बीड़िया हो देखा, आखिर पिया देता यार। बीड़ी तो हमार दुकाने पे रखे बाटी, खरीदा पैसवा कितने कहते ना चलता 10 रुपया। अरे चली राजू। ये चली राजू, नवरात्र है ना, मंगेश चली। दुकनिया चली होता, चला दे, उतर हमारा नाम बता दे। अरे उनका कुल्ला गए, गाय तो अच्छा, ठीक है, ना, ऐसे ना बहुत इमरजेंसी लागत है। हाँ, हाँ। इनके पहले निपट गया तो गाना हाँ, हाँ, कन्या में मूर्ति बहावे चले बा। हाँ यार, पहले कुल्ला तो भाई। ठीक है, जा, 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 चल, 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 चल। बैठा हो राजू, कहाँ जात रहा? हाँ, तो सूत के बना। आऊ हम करे घर में गए रहा, जहाँ दुर्गा माई बैठल रहनी। हाँ राजू, जा। सुननी बड़ा ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा आयल है। हाँ यार, कन्या ते ऑर्केस्ट्रा आ रहा था, ये सूतिया बनौते राजू। सूती, सूती खाबा का? हाँ। अच्छा, अच्छा। ए, खदेरन, ले ले आवा सूतिया। जाओ, पैसे ले जाओ। है ना? ला, ला पैसा और जा, वहाँ से दुकानिया पर से ले आओ। जा, जा, जा। अरे नकली है? राजू, हमार नमवा बता दे, अरे, का है? जा, राजू मांगे। आई पैसा ले ला, नमवा से काम चल जाए। हाँ। अच्छा, त ई बतावा भैया, हाँ भैया। और खेती बाड़ी काम धाम का बा? खेती ठीक चलता है, इस रात तीन लिए दो पर ईमान ना। अरे भाई साहब, 1 घंटा हो गया, मतलब, वो कुल्ला करे गए, हम कब ले आई हैं? अरे, जो मजाक ठान दिए, कोनो इंसान है। कितना कुल्ला कर दूं यार? उनके संग कोनो लड़कियों ना आवत ना, ना, नो। का भले यार? ना मिला सुनती। ना मिला। दुकान बंद, दशहरा चलता ना, हाई पैसा रख ले, नहीं, हम ही जेबो रख ले। ना यार, हमें रखे दे यार। अच्छा, ठीक है। ये 50 त ये जवन दीपू भाई कहिया कुलवा करे, तो आज हाँ। लौट जइहा भैया कि अगोरे को ही है? दीपू भैया देखा आवत नहीं आया आज। अच्छा। अरे सारा वीडियो। अरे नोटो भंग कार्य सारी बजुआ जाते मेरे बाप रे बाप। भीजब कहाँ माने? अरे, कहीं मोबाइल बजतो रे, ये फेंका का मोबाइल के गुरुआ में। पानी छुआ। अब हमरे आराम आई। अखिया में निंदिया लागे, आवेला ओ हाई हो, आवेला ओ हाई। चलाऊ, बुलाए हैं चंदन जी, वही गाना गावल जाई बैठ के। अब तो निपट गए ना पप्पा। चला, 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 चला भैया, चला। अरे, तूने न गणित में का रही है? गड़िया पनिया देवा हो। पानी तो खत्म। अब कहाँ धोआ? बस रगड़ ले, रगड़ ले में। बस, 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 चल, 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 चल। चलो, चल। ये तो मैंने मार। देखो, मैंने भगा दो। वही गल बाटे। अब आराम से चलो और प्यारा से देवी गीत गाता हूँ। और कल देवी माई चला गई हैं, वही बहाने हम रोहू लेब सारे के आज। जात हैं तो जाए दे। अरे का भाई, तू बड़ा टाइम लगा अरे के का यार भैया जी। अरे बाप रे बाप, घरे खेती थोड़ी ना हुआ है, लैट्रिन थोड़ी सरकार माने के ले। अच्छा, वहाँ लैट्रिन ना दिले बान त भुकभुकाया ना। हाँ, भुकभुकाया का भैया, जा सूतिया बना लो। ठीक है, भुकभुकाया। बैठो लड़को आज। राजू, सूती बना था, तू मजाक करता है कि नहीं? कुल्ला करे तो हम 2 घंटा बाद आते हैं, तो आज सूती बना था, मजाक कर ले यार। का, बैठ, और भैया। बतावा तक, अब तो यार, अब हो गल बा। हाँ, ये हमरे लाल पे ना देखा था, अब तो लगा था कि बदरी घिरे का ही हवा। देखत है, मौसम इतना सुहाना बा, एक काम करते, मौसम गनवा अपन, जवन भैया, सूती गनवा एक सुनाता राजू तो बड़ा बढ़िया हो, तनी मन हरिया जाए। हाँ यार, दीपू भैया, तनी सुना, अच्छा, एक प्यारा गाना हम कहिए, हाँ यार, सोचिए। प्यारा। सुनावा। आज हमार मन सुनाई देतो है। सुनाई दे भैया। हाँ, सुना दे भैया तू। बैठे जा, कहाँ जात है भाई, तो गाना चालू है। यार, यहाँ काहे बड़ा चाप के एकदम बैठता गाना है। तब ये बताओ, कहाँ से अरे भैया, कसम से। हाँ, काल दुर्गा भैया देखा, ऐसा ना दुर्गा माई के नवरात्रि दुर्गा माई विदाई हो जाई। और आज जवन हो, समझ ल कि बहुत जनता सुकून से हो, काल औरू सुकून से हो जाई जब दुर्गा माई अपने अपने स्थान पे चल जाई। कैसे सुकून से होई राजू? हाँ। वही मंडके में रोज जाए के माने द्वार पूजा में नाचत है वही में। हाँ। आज चला जाए तो मैं नाचब कहाँ? अउ हमरे गउँवा के दादा रहे ना, तो कहन कि अब तो हमार आजादी हो गल। तो हम कहे, "कैसन भैया आजादी हो गल?" कहन, "अरे मतलब बड़े बहाले हो गईली, दुर्गा माई चल जइहें।" तो अब ई बतावा, दुर्गा माई के गईले हमने बहाले हो सकल जाला? अरे बाप रे, दुर्गा माई चला जाइए तो का हमारे दिल खुश रही? ना हो। कभी खुश ना रही, काहे से वो नहीं की वजह से तो हम लोग यहाँ है। बिल्कुल, बिल्कुल। जब वो नहीं के हम लोग काल जाके नदी में बहाए देबे, नहीं, नहीं, सही। तब बताओ ऐसे कैसे हो? कुछ नहीं, वह समझ ल कि कुल गड़बड़ी बा हौ बुढ़वा में। का करबे, बचपन के बुढ़वा और बचपन के दिन। वह कहत ही कि भैया हो, एकदम सही सलामत बा, लेकिन राजू छोड़ा ई दुनिया के जंजाल, एक गनवा हमें सुनाई देता ना। वही बात हम सोचत है ना कि वैसे एक ठे गाना सुना देई। हाँ। अच्छा, देवी माई जात तो है बे करी। जइबे। तो उनके ऊपर के हम गाना सोचले बाटी और बहुत अच्छा गाना है, पवन सिंह भाई गाना गा रहे हैं। ऐसा राजू सुनाया चाप के एकदम ना। अरे एकदम बिरहा लेखा मतलब सुनाया। हाँ यार, सही कहा। ये हरिया गया। सारा बोलेरो जाके, का जाने? हाँ यार, ई का है कि जवन हमरे गाँव का प्रधान जी हुआ, वो रोडवा बनवौलन है। चाप के लई जात हन, का करबे? ई त उन बनवाना ना, का नाम, धनंजय सिंह। हाँ, धनंजय भैया बनवाए। और कोनो थाने गाड़ी में औकात ना, हाँ, धनंजय भैया हमरे जौनपुर जिला के एकदम पूरा मशहूर एकदम कार्यकर्ता हुआ। ऐसे एक के हमरे यहाँ के प्रधान है, एसपी मानव, इतना अच्छा आदमी है, भगवान कसम खाते अच्छा। ना, कि केहू सोचले नहीं कि जितना काम परियाम को जीवन में ना भरा है, अच्छा, उनके प्रधानी जीते इतना काम, इतना काम कला दे, हम कहत है कि हाँ, हाँ, नाम केहू तो सोचले ना रहा सरवा। अरे भैया रे भैया, तब हई कहत रहे कि हमरे गाँव में उ अथुआ खुल गल बा, मुर्गा फार्म खुल गल बा। हाँ, तो वो नहीं देना, बकरी फार्म खोल देले हैं और सबके आवास, पूरी आवास देले हैं। और सारा मैं ही जीता रहे ना, और चंदू प्रधान जीता रहे ना, एक कनी कौन मोटू प्रधान जीता, कुछ कौनो काम के ना, एक रुपया अगर काम गाँव में करे हो। कुल पैसा अपने तिजोरी में रखत रहे ना। कुल अपने तिजोरी में रखत है ना, और पता ना नसीबो उन्होंने काम उन्होंने कहे जमा। तो ये भैया दीपू, दीपू भैया ना, सुना, सुना, कि अब तो देखा तोहार पेट तो खलियाई गया। हाँ, अब तो खलिया गल। अब तो मन बहुत स्वतंत्र हो गल। अरे मन का कहत है, इतना नीक लागत हो, इतना नीक लागत हो मैं ऐसा ही कि क्या मौसम हरियाली है, लेकिन काल दुर्गा माई चला जी, हमें बड़ा तो राजू, वही दुर्गा माई पे एक गाना सुनाए। जाई में एक गाना सुनाए, जब ये दीपू। सुना छे। हाँ। थोड़ा गला साफ कर ले। ना, ना, सही बात है भाई, भैया। पवन सिंह जैसे तो ना गा पाए हम, हाँ, हाँ। लेकिन फिर भी कोशिश तो करबे करब ना। हाँ, ठीक बा। चला, अच्छा। विदाई कैसे करी, जुदाई कैसे सही, दिल में बाड़ू तू ही, बात दिल के। अरे यार, हमरे दीपू भैया भी एक ताली बजवा दे यार। बात हम ऐसे कही। अरे दीपू भैया, तोहार गाना तो मर्दवा पवनो से बढ़िया बा, इतना बढ़िया। सुना। अच्छा, हाँ, सुनावा। अइबू एक साल में, अइबू एक साल। बाबा, बाबा। बाबा, एक ताली हो जाए भैया। माई हाउ बेटवा के रखियो बढ़िया वाह, वाह, भैया, हाल में। माई का गावल है यार? साल में। सीखे रहा का हो भैया? सीख ले नहीं खे भाई, भाई का बताई, कभी काल मन इतना उदास हो जाला हाँ। कि देवी भक्ति में घुस जाला। हाँ, नहीं, नहीं, सही करे दीपू भाई हमसे मिला रहेन तो कहने कि यार बकरिया चराई ला, कत्तो कत्तो कमवा लग जाला, तो हम कुछ गाय बजा ले ला। हाँ, हो। तो दीपू भैया का काम बहुत बढ़िया बा। और बाकी पवन सिंह, खेसारी लाल, उ तो बड़े ऊंचे तो पर्वत अरे भैया, उनके से अरे भाई, उन लोग ऊंचे पे चढ़ल हैं, तो अब भाई हम लोग तो नारे में बाही। बिल्कुल, हाँ, बिल्कुल, बिल्कुल, सही कह रहे हैं। अब इधर से चढ़त इधर, तब पानी आओ तो बाद तो उधर, हाँ। और उधर, उधर करत करत हमारे के जान ला दिन यहाँ आ गई। और लेकिन हमेशा कोई सपोर्ट देत ना है। ए राजू, तोहार गनवा सुन के ना हमरो एक मनवा कहता गाय दी का। अरे भाई, गाय देता। गाय दी हो? अरे भैया, चंदन। का हो, गाय दी? चंदन भैया। या दीपू भाई चंदन भैया, गाय। ये अरे हमार भाई। चंदन भैया बहुत अच्छा गावा ले। हाँ, तो गावा थे, तो गावा था। तनी बैठा, राजू, गाय दे। हाँ यार, चंदन। तो गाय दी? हाँ, हाँ, सुना दो थे। अच्छा, गाय दी? हाँ भैया, चंदन। पिया जाता रे जौनपुर बजरिया। अरे वाह, हो। वाह, वाह। देखा चंदन भैया भी ना मेरे ताली बजा दे हो भैया। अरे माई से करब हाथ जोरिया हो। जय हो। जहिया ते माई जइहे गौआ अपन छोड़ के, ओही दिन से रोअब जाके मंदिर में बैठ के। ओहो। ओहो, अरे हमारा दीपू भैया भी ना ताली बजा दे हो। हमर माई छोड़ के जइहे एक साल में। अरे वाह हो दीपू भैया, वाह। हमर माई छोड़ के जइहे एक साल में, पता ना के के गाँव में जिंदा रही। अरे वाह हो दीपू भैया, वाह, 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 वाह। एक गाना हमहू गाय दी का? अरे वाह हो चंदन। सुनबा हो भैया लोगन? का भैया सुनबा? हाँ, तो सुना। सुनावा यार तू। बैठा बच्चू। पिया जाता रे जौनपुर बजरिया हो। अरे वाह, वाह, वाह। अर्जी माई से करबू हाथ जोरिया हो। चांदी के पायल नथुनी सोना के बनवैहा। जय हो। लाले लाले चुनरी लाले रे चंदनिया। अरे वाह, चंदन भैया, वाह। माई के ले ले आइहा। वाह, वाह, क्या मजा आ गया यार। का सीखी भैया, ऐसा है कि हमार जब दादा रहन है, तब बचपन में जब उनका गोड़ दबाई, तो हमें ऐसे हुरियाए कहे, अरे बाप। गइबा कि का करबा, अपने के गोबर है फेंकबा। अच्छा। तो हम दीपू भैया के संग पकड़ लेली। नहीं, नहीं, ठीक है। यह हमें सिखौना कहना, ऐसा ना कि कुछ गइबा बजइबा, तो तोहरो नाव गाँव होई, हमानो का नाव गाँव होई। हाँ, ला, सुट्टी खावा भैया। तो हम सोचिला कि भैया जनता से यह गुजारिश करीला। सुट्टी खावे? हाँ, दे दे। ला दीपू भैया, सुर्ती खा ला। सुर्ती ला। हम सुरती उरती कुछो ना खाइला भाई।